चलो शुरू करो अंताक्षरी लेकर हरि का नाम, समय बिताने के लिए करना है का काम? माँ से कहो लल्लन। माँ से कहो लल्लन। माँ से। हाँ, माँ से। गाना चली। हम तो सुना है कि चुलबुली काकी कहत ही कि अबहीं हम एक महीना ना आइब, 2 महीना। सही है का हो चेतन? हाँ, कहत हमहूँ रही, जब तक मोनेटाइज ना होइ जाई। ई तो कोनो बात नहीं है। उनका जाओ हेर लेके आओ। अरे, अइबे ना करिहैं। ना अइहैं? हाँ। कहाँ है वो कहा भैया? कि जब तक हमार मोनेटाइज ना होइ जाए चैनल, तब तक हम ना आए। मोनेटाइज कौन चीज हुआ? हाँ। मोनोटाइज टाफी हो, इनका बताए, खाए वाला। टाफी हुआ। वही? और का? कहाँ मिले? यूट्यूब पर। यूट्यूब पर कैसे मिले? गुरु से पूछो। ए! बहुत सवाल करते हैं। यूट्यूब पर कैसे मोनेटाइज मिली? टफिया नहीं बताए हो। वाह, टफिया। अब बताए। चुलबुली काकी कहीं जाओ पहले हेरो, तब बताई कि मोनेटाइज कैसे होई। काहे? तू काहे है? और का? तोहार कोई ना हो? हमार ना हो। तब यहाँ का करे बैठ के? काहे ना तोहार कोई होबे नहीं करे चुलबुली काकी। तो यहाँ का करे बैठो, तो जाओ कहूँ बाजारी में जौन है वो कंडा उंडा बीनो। काहे लोग ना हुआ कुछ? ये क्यों? देखो रंगिया। अब ये क्यों देखे तो मनई हो। मनई हो। मनई तो होबे करे। मलिंगवा? हाँ। चुलबुली काकी कहाँ ही रे? गोबर पाथे गई हैं? हाँ, ऐसे कहूँ गई नहीं है। काहे नहीं जानता कहाँ गई? सही सही तोसे बताए के नहीं गई हैं? ना, हमसे बताए गई ना कि जाए तो गोबर। तू हमें पैसवा चुरावन तो रहत हो उनके। हाँ, हाँ। यही नहीं पता लगाए पावत हो कहाँ जात ही। बस ये है ना, तो कहाँ धरा है? आज तू आवत ही निकाल लियो। वाह, आइ गई, आइ गई, आइ गई, आइ गई। लेकिन बाहर नाहीं जात ही तोरे लोगन के ओर, या यार हमरे ओर आवत ही। अरे वाह, वाह, पहुँची गई। कहाँ रहे हो चुलबुली काकी? गोबर पाथे गए ना, और का? लल्लनवा? हे चुलबुली काकी, दुइ ठो पेहटा कहा रहा, तोर लाई तो नाहीं लाई हो। कौन चीज रे? पेहटा, पेहटा। ई पेहटा का होय? पेहटा होत है, ओके अमरूद के होते होते होत है खट्टा खट्टा, जौन चटनिया बनावत ही खावा जा। फुरे रे मलिंगवा? हाँ, हाँ। ओ चैतन। हाँ? तो मने इस तू लोग का सुना चोटाई गयो? हाँ, चोटाए गवा गा है तनिक तनिक। वह तो नाई पट्टिया गोड़वा में बांधे हो। हाँ। या ठैरा लाग है, ठैरा लाग है, हथवा में लाग है। तो देखभाल नाई चलाए पावत हो। अरे तब कुकरा लड़ी गा इनसे लोग से, मोटरसाइकिल से लड़ी गा कुकरा। चुलबुली काकी। अरे तो भगवान बचाइन जानो दादा। हाँ। ओ चुलबुली काकी। का हुआ रे? ई टाफी कैसे मिलत है? ई टाफी का? मोनोटाइज का तो कहिले तो टाफी मिलत है। मोनोटाइज मा टाफी? हाँ। यही लोग कहत रहे। पूरा रे लल्लनवा? कहते हैं तो वो मिलत है। अब हम ये 21 जने होई गए देखे वाले। अच्छा। ये तो सब्सक्राइब करो भैया, जे ये 18 भागे लाग्यो जैसे काटिन महीन के, आय? हे रे। लल्लनवा रे। हाँ, चल।